हेलो समधी जी। हाँ समधन जी बोलत है। समधी जी तू हमके बताया ना है कि तुम्हारी बिटिया का पहले से एक बॉयफ्रेंड हो। का बात करत है समधन जी? लागत है आपको कोनो गलत फहमी भई हो। ना समधी जी, हमें कोनो गलत फैमिली ना भई हो। आज हम तोहार बिटिया से पूछे कि तोके का पसंद हो, तो तोहार बिटिया खुदे बोली कि हमके मारकोनी पसंद हो। अगर तोहार बिटिया के मारकोनी पसंद रहा तो हमारे लड़का से बियाह काहे किए? अरे समधन जी मार्कोनी नहीं माइक्रोनी पसंद हो के खाई जात है माइक्रोनी। ओ सॉरी समधी जी, मिस्टेक हो गई, हम कुछ और समझ लिए।